हे बाबू, बाबू। का रे? पैसा दे देता। का करबे पैसा? अरे इम्तिहान होत बाटे, इम्तिहानी खर्चा लाग बाटे है। स्कूले जाबे का? हाँ। अरे हम अकेले जवन है चली आलू खोदिए त जवन है कि स्कूले जाबे? अरे बाबू, पढ़ी तो पढ़ाई छोड़ दे, इम्तिहानी खर्चा लाग बाटे, पैसा देबा के का त पढ़ावत है। अच्छा ठीक बा जा। हाँ, पैसा दे। बढ़िया से देहे इम्तिहान। नंबर अच्छा आवे के चाहे। एकदम, एकदम जिला टॉप हम निकाल रहा, तू का टेंशन ले रहा है? हाँ, जिला टॉप। कैसे दे? 100 रुपया। 100 रुपये? हाँ। हाँ, ले ले, 100 रुपये ले। 100 रुपया, जवन है, इम्तिहान जात ही दे, या एक नंबर तोहार नाम हो जाए। हाँ, जा। हाँ, जात ही है, हाँ, जात ही है। मेरे राज का क्या हाल चाल है? एकदम ठीक बा साहेब। अच्छा, ये बताओ। हाँ साहेब। खेत की सारी सरसों फुला उला गई है, फर और ले लिए हैं? हाँ साहेब, एकदम तो फुला गए हैं, बड़े बड़ा फूल है। बड़ा बड़ा? हाँ। एक काम करो। हाँ साहेब। सारे सरसों को कटवाओ। हाँ। और इसी नाले में फेंकवा दो। एहमें? हाँ, पूरे गांव के सरसों कटवा लो। पूरा गांव कटवा के ही फेंकवा। और क्या, फेंकवा दो। और जितनी गोहूं है, गोहूं कटवा करके उसको दमा करके घर में रख दो। अरे तो भाई, गोहूं में का निकले? अरे पागल, सरसों कटवाते समय अभी 15-20 दिन, 2-4 महीना लगेगा, तब तक हो जाएगा। अच्छा साहेब, अच्छा। हाँ, अच्छा। जाओ जल्दी है करो। अच्छा साहेब, जाते हैं। हाँ, जल्दी जाओ। जाते हैं। जय राम। जय राम। का बचवा चाहे तू? ठीक बा काका। ठीक बा? हाँ। कहाँ जाता है? ये तोसे भेंट करई आए। हमसे भेंट करई? हाँ। हाँ, है ये सरपतवा उठा के धरत रहे। तोहार लड़किवा कहाँ गए? घसटुआ? हाँ। अरे, इम्तिहान दे के बात है। इम्तिहान दे के बा? तब? इम्तिहान दे के है? हाँ, इम्तिहान दे के, हमसे 100 रुपये ले, इम्तिहान दे के बात है। सही में? हाँ, इम्तिहानी खर्चा दे। चलो, तुहैं दिखाई हाउ के है। हाँ? चलो दिखाई। कहाँ? हाँ, दिखाई, हाँ। चल, चल। हाँ। दिखाओ तो। हाँ। चल। मंत्री। हाँ साहेब। पूरी जितना ऑर्डर दिया था, काम हो गया कि नहीं? हाँ साहेब, कुल एकदम ओके कर दे है। पूरे गांव की सरसों कटवा करके नाले में डलवाया। सरसों कटवा के नाला में फेंकवा दे है। गेहूं कटवाया। पूरा गेहूं कटवा के ले गए, हाँ, दमा के नदी में डलवा दे। अच्छा, एक काम करो। हाँ। हमारे लिए बढ़िया बढ़िया नाश्ता और चाय तैयार करो। एकदम। अच्छा सरकार। एकदम बढ़िया बढ़िया नाश्ता तैयार करो। ठीक बा। मैं बैठ करके बकायदे खाऊंगा। अच्छा। हाँ, और बढ़िया बढ़िया वो हमारे लिए पोशाक तैयार करो, स्नान करेंगे, बढ़िया साबुन लाओ। अंडा उंडा? अंडा उंडा, हाँ। अच्छा। बिल्कुल, बहुत जानकार तुम हो। दारुइयो चाहे? हाँ, एक पैक दारू भी मांगता है मेरे को। अच्छा, ठीक। हाँ। बात है, देता है। हाँ, बहुत बढ़िया, एक पैक दारू। के नाती तू जवन है। अरे बाबू। तोहार नानी वह जवन है, रानी बनी है, वह बैठी है। और जवन है, खाना ना बनाई न भाई, वैसे पड़ा है, आलू खोदत रहे है, और तू यहीं आके इम्तिहान देता है, राजा बनाया है। अरे बाबू, ऐसा राजा बनाया है। पर ड्रामा है, ड्रामा में रिहर्सल करत है ये। राजा बना है, ड्रामा खेलत है, ड्रामा यही इम्तिहान देता है, ये पास होबे करे। 1 साल में था जवन है कि 2 साल में, 3 साल में, 4 साल में, एक ही दर्जा में पढ़त है, हैं? एक ही दर्जा में पढ़त है, ये इम्तिहान देता है। हम ड्रामा में नचा रहा हूँ, मारी हम कहे तंग रिहर्सल कर ले। चल, पढ़ाई छोड़, चल। चल, चल खेते में काम कर। चल, ठीक। चल, चल। चल। मार के तोहका जवन है, मूछ काट देब। चल।